दुल्हनिया रे! ए भगवान, ई कहाँ घुसुर गया, जौन सुनाती ना आजा। का सरे? ए बाप रे बाप, का करता है रे? 7 बज गया, दिन अबे तक ना निकरा था, केतना सोबे? ए भगवान, चहिया लइ आओ रे, जुकाम हो जाए। का बताई, बुढ़वा सुबेर होइ जाए, कहे 8 बज गया, 7 बज गया है, चिल्लाए लागी हैं, दिमाग खराब कइ देहे हैं। का है, सुबेरे सुबेरे हमार चिल्लाई? अरे जल्दी पानी भर के लइ आ दुल्हनिया, ना यही हो जाए पागल, जा जल्दी। इतना तेज चिल्लाता है। अरे बाप रे बाप, जानत है नलका ना चलाए पाइत ना। खाना ला, मत चिल्ला बा। जा खूब नहा खूब। अरे नहा के ना, नहवावा बे पागल के, तनी देर हो जाई। अरे बाप रे। एखन बहराया जिन, आराम से जा। आ जात है। त चाय वाय बनाए रह, हम आवत है। हाँ, जा नहाई आ, तब आवत है चाय बनाई के बनाई। अरे बाप रे बाप। बैगन ले लो, बैगन ले लो, चाची है। भाभी बैगन ले लो, बैगन ले लो, अरे माई बैगन ले लो, माई बैगन ले लो, भैया बैगन ले लो। सब्जी वाला है का? ए हे सब्जी वाले। हाँ दादा। का रहुआ? हमरे घरे सब्जी नाही बा, हमार मेहरारू वही गुस्साए। सब्जी बैगन ले, बैगन ले लो। ए बचवा, का का लेहे यहाँ तई? अरे बैगन है दादा, बहुत पटेंट है। का बा? बहुत पटेंट बैगन है। आप देखे ये। बहुत पटेंट बैगन? हाँ, हाँ, देखे दादा, देखे बहुत पटेंट बैगन है। अच्छा, ई बताओ। हाँ दादा। का भाव बा बैगन? अरे 30 रुपया पीस है। क्या बढ़िया था गुरु। किलो नहीं। पीस? हाँ दादा। अरे कहाँ पीस बिचात बे? अरे दादा, हम पीसा ही बेची थे। पीसा ही बेचत है? हाँ, 30 रुपया। मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं? अरे दादा, ई जवन है हमारे बैगन जवन है, देखा मैंने तो बिया न पउबा, बैगन हमार पेटेंट है एकदम। पेटेंट बा त काहे के पीस के हिसाब से बेचता? अरे बहुत जवन है का कहा थिन, बहुत बढ़िया है, न कोई किरान है न ओथा है, देखा बहुत पेटेंट है, ई खातिर पीस बेची। ए ससुर, के ले तोहार पीस के हिसाब से बैगन? अरे हाँ? दादा तू न लेबा और ग्राहक हमार बिगाड़ देबा। त जा ससुर जा, जा, जा। बैगन ले लो, बैगन ले लो, बैगन ले लो, बैगन ले लो। चाची, भाभी, बैगन ले लो। नयकी बुढ़वा साला मिला, न लेके न देके उतरवाई दे सुई, ओकरे बाद हम परेशान हो गए। हिपोक्रेसी की भी सीमा होती है। ए दुल्हनिया, दुल्हनिया रे। का है? फोन ऑन करे रहा? हाँ बाबू, करे रहन। हाँ, कोटिया। हाँ, करे रहा। हाँ। का करत बा? काम वाम ना चलते, बहुत बारिश तो हो। का सारा चला आवे, का करत बा? हुआँ हम हियाँ भेजत है पैसा, चूतिया ससुर हुआँ खात बा बैठ के। मैं आपका जीना हराम कर दूं। 2-2 साल हो गया, आज अगर फोन करे तो हमका बताए, अच्छा? तब उनका बताए तो ससुर का बतावा, 2 साल हो गया, 1.5 लाख रुपया तो हम घरे से खेत बेच के दे चुके, इसका ससुर कोई बैठ के खात है राजा की तरह। तो हम का करी बाबू? हाँ, हम काहे हमका मतलब के ना है फोनवा में? खरीद ले अपन मोबाइल, अपन बतलावा कर। अच्छा। बड़े फ्रेश ना बतलावा। खिया बैठा को का वहीं। भाटा ले लो, बैगन ले लो, मोटा वाला, ताजा वाला। भाटा ले लो, बैगन ले लो, अरे, सब्जी मोटा वाला, ताजा वाला। इधर आओ, इधर आओ। हाँ भाभी, बोला। का का लेहे हाँ? बैगन लेहे ताजा और आलू लेहे, मिर्चा लेहे भाभी। दे दे हमका तनी सब्जी दे जा। दे जाई? हाँ। बतावा, का लेबू? बड़ा बड़ा आलू लिया है भैया। हाँ। भटवा तो हाथ बड़ा मोट मोट है, के खाई? समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना? हाँ। ये तोहरे पास दुइये आलू बचे हाँ, का? भाभी, दुइये आलू बची है। अब इतनी बड़ी बड़ी आलू लेहे हैं। हाँ, इतनी बड़ी बड़ी लेहे आई। ना ठीक बा का भाभी? तोहर आलू बहुत बड़ी बाटे। हाँ, बड़ी बा त का बा, ज्यादा चढ़े। हमका ना चाही, भटवा बड़ा मोट मोट लेहे हैं। अरे भाभी, ताजा है, बैगन है, बढ़िया है, बिया नहीं बे मेन। बिया परिन हो, जब मोट होई के बिया ना परिन मोट ना बे, नरम है, तोड़ के आप देख ले भाभी। अरे हम तोरम न भैया। ताजा है ये ले तोहारी भांटा इतना मोटा। अरे भाभी, लेओगे तो जौन है बहुत अच्छा सब्जी बनेगी, इसमें बैगन में जौन है बिया। पैसा ही पैसा होगा। भाभी, हाँ भाई। ई दाली में डाला जाए, सब्जी बनावा जाए, भुजिया बनावा, ई सब में काम आवत है। अरे भैया, सब में काम आवत का, भुजिया बनउबा, देखा था, सब्जी इतना बढ़िया बैगन है भाभी, ई सब में काम आवत है, चाहे जवन चीज बनउबा। अरे बप्पा रे, तू कहाँ से आज मिल गया सब्जी वाला? अरे भाभी, सब्जी वाला बहुत दूर से आवत है, हम जवन है आपके लेना है कि नहीं, ये का भाव देत है तोहार, का भाव बैगन है? 30 रुपया पीस। अरे बप्पा रे, 30 रुपये देता है। जे खाए सनक के पगलाई भागे। अरे भाभी, ताजा है बैगन है, इसमें बिया नहीं पाओगे, सबके तुम बनाओ। 30 रुपये किलो दे, तो 1 किलो दे दे। अरे किलो बेचेंगे तो भाभी, जवन है तो एक पीस बेचते हैं, 1 किलो नहीं बेचेंगे। बढ़िया है, ताजा है। तो भैया, हमका दे दे किलो भर। ठीक है भाभी, दे देते हैं, जौन है, आप जौन ले कोई ले, आपके दे देवे। कवन वाला लेई, हमका पसंद एक्कौ नाई है, बहुत मोटा मोटा दिखात है। लाई ले, जवन ले कोई कुल ले। जवन तोहरे पसंद होय, हमका वही दे दे। पसंद का हमका खिदाई दे। ला भाई। कै रुपया भवा? अरे जवन तू आप दे देबो, तवन लाई ले भाभी। चला ठीक है। बैगनवा लेबू का अलुइयो भाभी, एना सब चीज। अलुइया तोहार मार बड़ा बड़ा है, के खाए? अरे भाभी, ले जाबू, सब में काम आए, बैगनवा में डालबू तबो खाबू। दे दे पीस। ला भाभी, अलुइयो ले ले, ला एक ही मरचो ले ले। एक मरचा से कम जनाए भैया। अरे तो कितना ले ले, कुल ले ले भाभी, जवन देखो तोहरे इच्छा हो तवन दे दे। ई तोहार बैगनवा बड़ा गुलगुल लागत। अरे जवन टाइट होए ओका ले ले बेराई के भाभी। तुहे बेराई दा जौन टाइट होए। यही तो हमका लागत टाइट। हाँ भैया, ई टाइट है। रुका रहा भैया, हम आवत ही लेके तोहका पैसा। अरे भौजी, घुसर गए, कहाँ निकली ना अबे तक, हम मुहारे ही पकड़ी जवन आए बैठा है। अरे भौजी, कहाँ घुस गई या हो? आवा, हम कुल द्वार मुहार देखे कहाँ है। जाना छोटकऊ, पैसा बाटे। मैं अमीर हूँ, मैं अमीर हूँ, बहुत पैसा है मेरे पास। छुट्टा हमरे नाई है, कल आ लई ले। चला ठीक है भाभी, हम तो कहा ना यही। चला ठीक है, उठाई। उठाई दे। बैगन ले लो। ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार, यहाँ मैं पिघल गया। बाबू। हाँ, दुल्हन। सब्जी ले ही, पैसा दे, भियान आउ पैसा बरे, सब्जी वाला। उधारे ले का? हाँ, ये तो नहीं का रे, एक भांटा का करबे? मारो, हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है? बाबू। हाँ। पैसा दे दे, यहाँ सब्जी वाले को पैसा दे के है। का रे, सब्जी वाले के पैसा दे के बताइए, एक भांटा का करबे? बाबू, तोरा समझ नहीं आता है? हाँ, हमारे कहाँ समझ में आए, हे भगवान। यही बहुत मस्त भुजिया बनाउबे करे। ये का? पागल औरत, तुझे अक्कल है? तू क्या बोल रही है? चुप! चुप हो जा, सातवीं फेल। चुप! एक शब्द नहीं बोल। का? हाँ। एकर तै भुजिया बनउबे, हो एक कौरे का? हाँ, आलू रखी है, अब बैगन है, यही बहुत मस्त भुजिया बनाई। अरे, एक एक की तै मंगनी मांगे है का ओसे? खरीदे बहु देत नाई रहन, उधारे लेहे यही है। अच्छा। कल है पैसा बरे आए हूँ। का रे, साइजिया देख के लेहे का भांटवा? उहे बेराई देहे बाबू, सब्जिया वाला। कौन रहा बाउनियवा त ना जा सार। उहे, उहे। एकरी मैया की सार बहुत भांटा बेचैला। कहे भौजी भांटा लइले, बहुत कड़ा है। एका पैसा जिन दे सारी का बोलते। जा, जा बना भुजिया। अब तू देख मारा, दुनिया भर के बहाना मारा तो अरे पैसा ना ले, हमार बेटवा आता है, बहुत पुराने जमाना के बेटवा है, पैसा का बना।